अरे काका, जब काकी निहुरी रही, तू डारत रहा। दुल्हा दुलहिन आपन आपन उठाए ले जा और डारे बदे तैयार हो जा। मालकिन, ए मालकिन! लागत है सपन उपन देखत रहे का जाने। गजब के सपन देखे रहे, अब गजब के मेहरारू मिली रही सपने में। गजब के बुढ़ाई पार होत रही है सपने में। लेकिन फलाने के बेटवा तू थी, यानी कहाँ से हमार सारे बेटवा बन गए ने हैं। मारन पूरा सपनवा ही सत्यानाश कर देहे ने हैं। चली भैया, जौन होइ रहा तौन होइ गया, चली अपन खेती बाड़ी देखी। लेकिन गजब के सपन रहा। भैया। हाँ? निक बा? बहुत बा, नंबर एक बा। जागरू का द्वार पोए रहे हो? वह गइये गोबरा कुल डाले रहे ना। का चिहुकत है यार? अरे राजू, गाय गोबर खाता है? अरे तोका खाद बने, देसी खाद डाले रहे हैं। अच्छा। यूरिया यूरिया छोड़ दे हैं। अरे बड़का बहुत बढ़िया बा। खा, खा। अरे थोड़ खोद ली ना, पाक बनवा जाए। हाँ, चलो ठीक है। हाँ? झगरुआ, झगरुआ। अरे ढुकला ना है कि वहाँ बहुत मार मारी। बहुत मारे, लाठी उठ लिए बा क्यों? अरे ले बा हो, ले। ए भैया। हाँ? झगरुआ ये सोझे ही आवत बा, हमें लागत हो ना, मार खमार से खतो गोड़ो तोड़ दी। लागत जवन चनवा खाए होंगे, हैं। मार मार के निकाल दे। एक काम करा, आज हम इका इतना बहकाइब ने, हाँ। इका छठी के दूध याद आ जाए। हाँ, आवाज आज। अरे, कवन गोरू हमरे खेतवा में परा बा? कवन है रे हमरे खेतवा में? आय? अरे सरवा, नहीं के इतना महंगी के बिया लिया एक बोए है, तोहन बिया रे। आय? आवत ही रुपया। करे, कैसे पूछ के आए हमरे चना में? अरे काका शांत रहा, और बतावा काकी का हाल? कवन काकी? हमका बहकावा जिन झगरू काका, हम कुल जानी। का जानत रे? अरे जवन काकी रही। हमरे सपनवा के बतिया इन्हन के कैसे याद बा? करे बचवा, तै कैसे काकी के जानत हे? अरे काका, हमका बतावा जिन, हम कुल जानी थे। का भैया ना? हाँ। हाँ, कुल जानी थे हमसे। का जानत हे बचवा? ए काका, हम देखे रहे। का देखे रहा बचवा? अरे काका, जब काकी निहुरी रही, तू डारत रहा। का डारत रहा रे? अरे काका, उहे जौन बियाहवा में डारत हेन। का डारत हेन बियाहवा में? उहे अरे जौन पहिनावत हेन। उहे जौन पहिनाइ जात है। जयमाल। हाँ काका, उहे, उहे। हमरे सपनवा पूरी बतिया इन्हन कैसे पता लाग? अरे बचवा। हाँ काका। ई कुल तो हम सपने में देखे रहे, तो उन्हन के कैसे पता चला है? अच्छा काका, सही सही बता, सपनवा में हमसे रहे कि नहीं? हाँ बचवा, रहा तो दुनू जने। जब दुनू जने रहे काका सपनवा में तो जानब न। अच्छा बचवा, सही कहा, कहा तू सुबह। एकर मतलब तोहई सुबह हमार काम ही बिगाड़े रहत गया है। नाही झगरू काका, हमसे तोरे सथवई रहे, दुनू जने रहे। हाँ बचवा, सही कहत है, तोहन दोनों तो हमरे सथवई रहे। हाँ काका, सही कहा। काका हो, हमसे चनो खाई के? खा ले बचवा। हाँ। खा ले। खाते ही काका। हाँ, खा ले। साग बनवाए भिजवा देब तोरे घरे। अरे बच्चा, तो और मजा आ जाए। हाँ, काकी भी दे, तू भी दे। रहा तो सपना ही, लेकिन गजब के सपना रहा है। काश ई सपना सही होइ जात है ना, तो मजा आ जात है। तो कहीं कौनो जुगाड़ लगाई थे, ये जान गुट्टी बैठी जाए। अरे, एक आदमी बैठे बा यही, चलता ही वही के बुलाई लेबै, और गवाही कइ दे, बियाह हमार होइ जाए। ए बचवा, बचवा, एक ही काम हमार कइ देता। कवन काम हो दादा? बचवा, हम जात ही शादी करे, चल के हमार गवाही कइ देता। बुढ़ाई बेर बार और कुल झर गए बा, दांत वाँत बटबन किया, जाता शादी करे। बूढ़ देखात है, तोहरी के नाईं लवंडा के ना निहुआ के मार लेइत है। तो भाई, ये दहिया खाली पुरान तोहे देखात बा, लेकिन चोलवा नवा है। बूढ़े उढ़े के शादी में हम गवाही करे न जा। अब हम खाली बूढ़न के शादी में गवाही करे चलब। चल, चला बचवा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय गरुड़ ध्वज मंगलाय पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि, शादी सफल होवे। अरे जजमान, होम करे के बा, और केहू है तोहार सगा संबंधी घरे गोरे के? नाहीं पंडित जी। हाँ। और केहू तो बा ना, गवाही बिदे है नहीं के लिए आई है। का भैया, इनकर सगा संबंधी है, जान पहचान बा? नाहीं पंडित जी, आवत रहे। हाँ। और 60 रुपये देहे। हाँ। और वह तब से हम इनका जाने लगे। बढ़िया, चला कौनो बात नाहीं ने, चला जजमान कौनो बात नाहीं ने, थोड़ के दक्षिणे टाइट कर दिया, हम मंत्र से बुला लेत है दो चार गवाह और। चला ठीक बा। दुल्हा दुल्हन आपन आपन उठाए ले जा और डारे बदे तैयार हो जा। का पंडित जी, यहीं डारी हम? अरे जजमान, दूसर कुछ ना डारे का, तो ये हवन सामग्रिया ला हवनिया कुंडवा में डारा। ठीक बा पंडित जी, ठीक बा। ओम हरि ओम। दुल्हन का सेहरा सुहाना लगता है, दूल्हे का सामान पुराना लगता है, स्वाहा। स्वाहा। दुल्हन होती है पराई, दूल्हा करता आड़ी बाड़ी पढ़ाई, स्वाहा। स्वाहा। ओम हरि ओम। दुल्हन लगती है जवान, दूल्हा लगता है पुरान, स्वाहा। स्वाहा। दिल दिए है गल्ला, दूल्हे का फटेगा कल्ला, स्वाहा। स्वाहा। मैंने तुझको दिल दिया अबला समझकर, तुमने पिटवा दिया तबला समझकर, स्वाहा। स्वाहा। दुइ कट्टा जमीन दा, दुल्हा अपन बहिन दा, स्वाहा। स्वाहा। दुइ कट्टा जमीन दा, दुल्हन अपन बहिन दा, स्वाहा। कहो पंडित। हाँ, जजमान। हमार मेहरारू पट जावत है? अरे नाही जजमान, इतना कैसन कौनो बात नाही। बैठा, बैठा, का उठ गया भाई, काम बाकी बा। बैठा, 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 बैठा। मंत्र पढ़ा पंडित जी कायदे से। पट जाओ कोशिश जिन करा, समझ गया कि नहीं? नाही जजमान, ठीक है। जजमान, हवन संपन्न होइ गया। एक काम करा, तू उनके में डारा, वो तोहरे में डारा। भाई दे पंडित जी, दिमाग जिन खसकावा अब हमार। कायदे से मंत्र पढ़ा। अरे जजमान, भड़का जिन, हम माला डारे के कहत है, माला पकड़ा। एका एक दूसरे के में डारा। हाँ, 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 हाँ। अरे जजमान, खड़ा होइ जा, जा, खड़ा होइ जा। पंडित जी, ये उमर में अब हमसे खड़ा ना होइ जात बा। ओ पंडित जी, का जजमान? जब यही नाहीं खड़ा होइ पावत है, वही कैसे खड़ा होई? अरे जजमान, हमसे दक्षिणे से मतलब, खड़ा होइ चाहे जिन खड़ा होइ। हाँ, चाहे बर मने चाहे कन्या। हरिओम, शादी संपन्न हुई। एक काम, दुल्हा दुल्हनी गोड़ धराई। ओहो पंडित, कुल उल्टे काम करवावत है। अरे नाही जजमान, नया समय चलत बा, उल्टा ना हो, तू समझ ना पावत। अरे दुल्हन गोड़ धरे चाहत रहा उनकर पति देव के, अब पति धरत है पत्नी गोड़। अरे पुराने जमाना के बात रही, नए में ऐसे होत है। अच्छा पंडित। जजमान आओ, पंडित गोड़ धरा, ओकरे बाद जा भगवान के गोड़ धरा, तोहार शादी संपन्न होई। ए पंडित जी, तब तो तुम्हार मेहरारू पट जाओ ना, तोहार गोड़ धरम ना। ओसे बढ़िया तुम जा भगवान को गोड़ धर चुके हैं। दक्षिणा दे दे, चाहे चीन्हे, चाहे जिन चीन्हे, चाहे गोड़ धरा, चाहे जिन धरा, शादी तोहार कराए दे। चला हो, तू के यहाँ? का हो पंडित जी? हाँ? चूना लगा के चला गए ना? अरे जाए दे भाई, लौट के फेर अइहैं भाई, एक मंत्र रोके है, मेन मंत्र बनाए दे है। अरे हे जजमान, दक्षिणवा, दक्षिणवा। जा जिन दे दक्षिणा, तोहार शादी सफल ना होए। जा भाग जाए मेहरारू पक्का बा, जा हमार श्राप बा। का पंडित? अरे बड़ी आफत भैया, तो पहले बोनी ठक ठक चूना लगा दे सवेरे सवेरे, का बताई हम? पंडित हम तो ठीक बाटी, हम तो सब पाई गए। अरे जजमान, का बताई? हमार तो काम बन गया। चला ठीक बा। हो पंडितवा सरापव दे देहे बाटे, मेहररुआ सही में भाग तो न जाए। कहो सही में भाग तो न जाबू? नहीं। एक तो बड़ा मेहनत से पाए है तोहका। भागब ने, लेकिन एक काम तोहाँ करे के पड़ी। का? अपने वाले में हमार डाले के पड़ी। का डाले के पड़े? अपने जमीन जायदाद में हमार नाम डाले के पड़ी। अच्छा, यस कहा चाही ने, एक बार डार देबे, लेकिन भागो जिन। चला घरे चला।